देखा का जनी कवन कवन पड़ा बाटेन हमरे खेते में। एहने त जैसे और जिनगी उबिवाए नाय हैं। इनके कहे मचहना डाल दा तनी रखावा, लेकिन इनके कुछ होश चेत रहत नाय। एखे जवन हमार जेठनियन छिनरी बाटे, लाली लिपस्टिक ओकर छूटे ना, फेयर लवली ओकर ना घटे, पाउडर ना खटे। उही घरे में लगाए के उही भतरौ ना बाटे, दखनी के के देखावत हिन हरदम। काउ कही, 10 साल आए होई गे बाटे, अबहीं उन खेते के मुँह ना देखिन। और हम्मे अउते, हमार बुढ़िया हम्मे कहस कि खेते में करा, खेते में। उनके जांगर नाई बा, खाली हाथी अस पली बाटिन खाए के। काउ कहबे करी, जाई निकार लेई, अपने ही पगला सार बाटी। बुढ़िया हमार निपुरत निपुरत कि चाहेन दई के गए कपारे पे हमरे। चली निकाल लेई देखी। ए, हवा देख पतरकी भौजी आवत हिन, बड़ी निक लागत हिन। चल, चल, चली मजा लेवे जाए। चल। ए, भुलाई गे, चक्कुआ ना लाए। केथा से चीरी, का जनी कवन एतना निकाले बाटे, लेकिन बन्ना ही कुल छीटी ना आए बाटे। पकड़ी त एकाक जने के ना दही पटक दे, छीटी जातेन कोहड़ा एस। का बताई, दिमाग खराब करे। एकाक जने का अगर देखी त पकड़ी दीही ना, पकड़ के मुँहा गलगलाए देइत, निकुरी जातेन एकाक जने। काउ बताई, दिमाग खराब करे हन। छेदाई जातू काहे ना छिनरौ? हाँ, तेतन तक कुल पकी जाते, जल्दी जल्दी निकल जात। हे भौजी, देबू? का देबै? गलत मत समझी, फूट मांगत हई। अच्छा, फूट। तोहार माई तसला लाइके भेज देथिन, लजातिन नाय। बतावा, लड़कन के भेज भेज के हमार कुल ककरी के बिया एकदम छिटवाई ना आवत है। जेतना खात बच्चा ना, उतना हगवाई लेबे। अगर एको बिया, हाँ, गणिया से हगवाई, जेतना खात ना कुल हगवाई ले। आजकल के लवंडन देखा कैसे टिपी टिपी बोलत हन, करियऊ के देखा तनी भुजवन ऐसा ही थिन। लड़कन के बतावा, उनके लाज शरम नाई लागत, कुल ककरी बिया हमार छीट ना आवत हन, अपना मेहरारू होई कि नाई आई पाउतिन। काउ कहबे करी? कवन लिपस्टिक आज लगाए हो? बड़ी कंटाप लागत हो। अरे मोरे माई रे, आज तक त हमार भतार हम्मे लिपस्टिक हमार नाई निहारेस, कवन लगावत है, कवन नाई लगावत है, डुप्लीकेट लगावत ही कि ओरिजिनल लगावत ही। देवर आजकल के छोट छोट लिपस्टिक निहारत हन भौजाई के बतावा। चटबा का? चाट के निपुर जात हन। निमहाउरू नहीं, ककरी लेवे आए बाटा, जा खेते में से लेके आओ, बिया निकाल के दे दे, लेके जा। एक लिया है, बिया निकाला। बिया निकाली, जा और हेर लावा, जा। अरे भौजी, का मजाक करत रहे, तही तो एक भौजी है, का गुस्सा थे? छोट छोट हमरे आगे आए पैदा भा है और हम इस मजाक करत बाटा पद लेके। जा अच्छा हेर के लेके आवा, जल्दी से निकाल के दे के जाई हम। बतावा, हमरा ही आगे पैदा भएन और हमही से मजाक करत हन, खाली केथक नाते कि पदा में भौजाई लागी थी, ही के नाते। आजकल के लड़कन के काव कहाई। निकाल के ले चली धई के। बन्ने गन्हा था, निकलबे न करब। इतना निकारे बाटी, धोई बीन के आधा माई किहाँ पहुँचवाए देब, आधा बेचब। और उनके माई बहिलंडा के त एक्को बिया न छुए देबै। जवन हाथीराम खाए खाए पसरत है, ई त हमार बुढ़िया जिंदगी नरक करवाए दिहे बाटे एकदम। पहिले निपुर गए, बाँट दे हो त जीव के जरन छूट गए हो। जेतना हमार होते त उ हमरे न होत। माई अब आधा बटइहे भी न करे। कटिया जाड़ा लगी। के बा हो? ओ भौजी, देबू? का लेबा हो? ककरिया के बियवा जौन कहे रहो, बुलाए रहो कलिया। अच्छा। बिहान आया देबै। अच्छा, हम तो कहे और कुछ कहत है। अरे, और का देबै करबू तू? तू का लेला खाइए है, नदिगाड़ू? ले आवा, ले आवा, फटाफट ले आवा, कहाँ बा? का तराजू राजू कुछ लई ना है, कैसे लेबा? अरे, हम कूते का तौल देइत है। तौल दे देइत हो, वो तो ककरी के बिया है। हाँ, लेके आवा जल्दी से। कै बोरा बा? अब लेके आवत है ना, देख के लेके आवत है, होए दुई तीन बोरा। ले आवा, ले, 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 पकड़ ले आवा जल्दी जा। ठीक बा, लेके आवत है। हल्के में लेत हइन, हमें आंडू पांडू व्यापारी समझत हइन। खरीद के ले हमें नहीं, पता न का कथो ककरी बिया है। आवे तो लेके तब बताई। टिन्नी मारत तब। अरे मोरे राम, आओ बताई, घेराइल देखी कैसे नदी गाड़ू ले जात हन, कुछ ले आए ना है। उठाइए अब तब गाँव फाटी उनका। ला, तौला। ई का ले आवत है? ये तोहर तीन बोरा ककरी है। अरे पहले इतना वजन तो करता है, कुछ ले आए ना है, तो बकवास करे है, भकर भकर बोलत है। ये तो इहा इतना बात अने कहत रहिन कि बहुत बाटे। ई तो बहुत मुश्किल से ना तोहारी 5-7 किलो बा। अरे कहता ना 1 किलो बा, ई 10 किलो बेचत बा। अरे ई ककरी के बिया है का है? तू इतनी बड़ी लहगर बन गऊ। एक दिन खेते में त गऊ ना, जेठ बड़ी हऊ, एकर का मतलब? छोट होई के कछार मार के धोती खोटिया खोटिया हम काँच काँच निकाले बारे और माई बेचत के दाई एन बनिया बनाई हिन दुआरे, बतावा। इतना बढ़ बढ़ के जिन बोला, छोट हो छोट के ना रहा। कुल बिदा के दुलहिन बलहिन नई नेभार होई जात हो, बनिए बोलाई दुआरे नपवाए बिदा पुरान होई गऊ। जैसे ककरियो के बियवा फाट फाट निकले, तैसे इहो फाटत बा कुछ। काहे ना फाटी रे, काहे ना फाटी? फाटी माई, फाटी ना, दिन रात जांगर पेरे है हमार, फाटी ना, आए हैं फाटे। अच्छा, जैसे ला तो ही लेबू अकेले। अरे ये देखा। आयो रे माँ। अब पटक दम ना ककरी में तो फाड़ जाबू, जानू ना। हट माई के बनाइते। बोरियवा कहाँ गई? अरे मामा, नहीं त ई बतावा, तोका के बोलाए रहा नपवावे जो खो दिया? हम बोलाए रहे, हम है। अरे माई। पैसा हम तो लेके जाला। ऐसा ना, आज पगड़ी छोड़ के घुसेड़ दे अंदर, पैसा बता दे। लेके जा। पैसा लई है माई। फैसला कैला, तब ओकरे बाद आई, फिर पैसा बताई दे। हेलो। अरे का हो, एकदम झूठे परेशान करे रहत हिया, बार बार दिमाग खराब चाटे, दिमाग चाड़ी है एकदम। चल रहा, कब्बे आइब हम। हाँ, फोन में मतियावा ले, अब मुँह बनावा लग गया ना, इना घन पैसा हमें दे, झट से लेके जाई, खड़ा होई ताकत रहे, हमें ताक लेला। तो फैसला कैले जाए, तब बुलावा जाए, तब आई जाए। देखाया जिन हमरे घरे बस। ले।